उहे पतिया तनकी हमहूँ देख ली त कैसे होत, पैसवा के पतिया और अंगूठिया के पतिया कैसे निकरत, वो देखवइया अरे, रहे। जामे, जामे रहे दे, जामे परा बा, परा रहे दे। का बताई, ई रोज काम करत करत ना एकदम जान ले जीव कचाई गया बा। रोज कहिए, "बेटवा, जा खेतवा में अलुइया बोइ लेत्या, धनिवा बोइ ले बेटवा, लहसुनवा बोए आवा बेटवा।" बेटवा कहल काम करें अकेले। कहित बाबू, दुइ चार ठी मनई हेर के दइ द्या और लइ जाई एक्के दिन में कराए ले। कहिए, "भैया, मनई ना मिलत है बेटवा।" और कै डरावा धीरे धीरे, बतावा, सारे जीव चला जात बा काम करत करत। का करी, कुछ समझ में ना आवत बा। एक आइडिया, आज कौनो चूतिया बनाई और कौनो देखाई लालच, और आज खेते के सारा काम एकदम जान ले होइ जाए। बबुआ हमरे सोचिहें, का बेटवा बा हमरे। आज दिमाग लगाए जरूर, और आज जान ले एको काम छूटे ना, कुल होइ जाए। पालकी, धनिया, मटर, सरसों, आलू, लहसुन, प्याज, आज कुल जान ले होइ जाए। आज देखा, कौनो दिमाग लगावे के पड़े। देखा, खेत जोताए हैं, खेत जोताए हैं, एको सोर कुल उखरी ना है ना, खेत जोताए हैं। खेत जोताए उखरती न, आज बिना तुमका उखाड़ ले हम जाब न, खेत जोताए। अरे राम रे, अरे का बताई, खेत जोताए हैं। अरे जोतहू वाले वैसे हैं, पैसा लइके चला जइहें, चाहे अक्को सोर उखरी ने रहे। खेते में से मेड़े पहुँचे ना, भैया पैसो लावा जाई। अरे सब लूटे खाए के जमाना बा। हाँ। आवा, आवा, चली आवा, आवा। आए अउतू ना। ई बतावा, हर साल तोरे सबका हम उचार उचार और निकार निकार फेंकित है, और तोहरे सब हर सलिए कहाँ से चली आवत हू? हमरे खेतवा के ज्यादा मोहात हू का? हैं? का बताई, तोहरे सबका निकारे के ना मन कहत हऊ तू ना, हालत निचवा के चली जात हऊ। हम ऊपरा जौन बाटे खींचत हई, तो सब निचवा जात हू। देखा, अब अगली साल आऊ ना, अब की फेंक देत हई। एक तो का बताई, वैसे माँ काम करत करत जीव उबियाई जात है। यही में खाना वाना देखत है, करिया होइ जात है, एकदम जान ला दुबराई जात है। घूमे टहरे वाला लड़किया, बाऊ मरे काम बताए रही है, जा बच्चा एका कैला, ओका कैला, हम काम वाम ना करब, अब देगा। का बताई, कौनो देखातो ना है। हउआ एक जने आवत है, आवा। का भाई, हियाँ का करत है? का हो? हियाँ का करत है? का करत है भाई, बताइब ना। का है एक राजू? अब्बे यार, तुहूँ ललचियाई जाबे। चलते न, हमार माल बलाए बा। देखा भैया, हम कहूँ जाब ओब ना। काहे का? खेती करत है भाई, तू जनते ना है। जानित ना। एम्मे जवन बा ना, हाँ। पैसा बोई, पैसा। पैसा बोइबे अम्मन खेतवा में? हाँ, और सोने का अंगूठी। अच्छा। सोने क चानी और सोने का अंडा। खेतवा में बोई जात है? आए राजू, और कहाँ बोई जात है? एक एक अंगूठी अगर बोई ना, इतनी अंगूठी निकरे। इतनी निकरे? अगर सिक्का बोइबी एक ठी, तो एक सिक्का में इतना निकरे। हया चूतिया का, हम तो आज तक सुने ना रहे भैया, अंगूठी सोना चांदी बोई जात है। हम धान गोहूँ बोए सुने रहे। तो हमसे बड़ा चूतिया तू है, पूछा काहे? काहे? अरे, ई धरती माई है, धरती माई। हाँ, धरती माई तो है। तेमे जवन एक ठी बोबे, 20 ठी पैदा होए। पूछा कैसे? कैसे? एक धान बोवत है। हाँ। एक पेड़ में केतना धान निकरत है? यत्ता त बाल निकरत भाई। ओत्ता त बाल निकरत ना? हाँ, तो में 100-150 होबो करत है। हाँ, अब एक गोहूँ बोवत है, कै ठे होत है? राजू, गोहूँ में इतना तो बाल निकरत है। तब 40-50 गेहूँ रहत है। हाँ, रहत है तो भाई। आ एक आलू बोवत है, कै आलू निकरत है? हाँ राजू, 10-12 ठे निकरत है बड़ी बड़ी। तब हम यहीं बोइब, ये खेतवा साफ कई गोड़ के, यहीं बोइब, यहीं खनी थे निकरत है। हमरे खेत ओत रहा है, ना रहा। हैं? ई वही कुल जौन बा खरीदे ही, जहाँ तक पूरा देखात बा। अच्छा, हाँ, बड़ा खेत देखात बा राजू। और का? हे भाई, हमरा बोई दा। हे भाई, हे भाई, हमरो ही बोई दिया। नहीं, नहीं, ई सब काम नहीं ले। ए, एक्के दू ठी बोई दिया राजू, हमहू अब करोड़पति बन जाबे। अच्छा, अगर यार दोस्त है, कहते हैं ठीक बा, लेकिन पहले जितना खर देखात बा, हाँ। एका बिनवा, बीना। अच्छा। और पूरा जौन बा मेड़ारा बनवा। अच्छा। मेड़ारा बनाई द्या और खेत साफ होइ जाए, गोड़ द्या, फिर साफ होइ जाए तो बोई जाए। अच्छा, चला हमें बतावा भाई, ये कुल बीने के बा? हाँ, ये कुल बीने के बा। चला भाई, जल्दी जल्दी बिनवाई लेत, लेकिन हाँ, भाई। तालुक हमारी ये करते ही, तू बीना, मेड़ारा बनवा और कुल साफ करा। लेकिन भाई, भुलाया जिन, हमार बोआई दिया। हाँ, हाँ, तारो बोआई देबे। ठीक बा, हम जल्दी जल्दी बिनवाई देत हई। भाई, जल्दी जल्दी बीन उन ले आई। ए राजू, हमहू कुछ अमीर उमीर होइ जाबे। ऐसे गरीबी कब तक झेलत रहे मनई? ए राजू, जब एक ठी बोई, चार ठी होए, तो जल्दी जल्दी बिनवाए के बोआई देई। इतना सोना चांदी होइ जाए, हमहू करोड़पति होइ जाबे। और का? ई ससुर, एक कोई हारी बात। जल्दी जल्दी बीन ली भाई। No, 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 no. दिन डारा में थोड़ा जितना चिकन के बोए रहा बस, उतनी बड़ी बड़ी अंगूठी मिले, सोना चांदी मिले, पैसा मिले, करोड़पति मिले। चाहे जवन हो, हर जगह पैसे रुपया के काम बाटे। होइ सके पैसा एक चार चांदी बोए, बेच ले, मार सोना चांदी होइ जाए हमारा। मतलब आईफोन गिफ्ट करब, कौनो बात, मामूली बात बा। जल्दी जल्दी बने ले। ए राजू, जब सोना चांदी पैदा होत है खेती में, ऐसे एक आध बीघा हमहू लिखवा लेबे, कैसे पाई जाबे, तब मजा आई जाए, हमहू अमीर बन जाबे फिर की है। हाँ भैया, होइ गए? अरे भैया, देखा कुल बने दिन भाई, कन्हिया पिराए लग, अरे माई रे। हाँ, राजू, एकदम चकाचक कइ दिया खेतवा यार। और कहे भाई, बोई दे भाई। हाँ, चला बोई दे। इतना तो राजू हम काम करी 5 दिन में। अरे तो हमका जल्दी से काम बाटे, जल्दी सोना चांदी हमारे पैदा होइ जाए। चला बोई दीन जाए, 6 महीना बाद आवे खोए, लेकिन खोदे। 6 महीना लागे? और का, यही लागे फर जाए। हम तो कही तुरंते बोए खोए के इतना पाई जाबे। तुरंते इहाँ ना होता है, भार ना होए, चाउर डाल भूज के जुड़ते निकाल लग जा चबाई ले। 6 महीना इंतजार करे के पड़े। तू का जाने जुड़ते मिले। हम तो सोचे उहे होइ जाए राजू। देखा बोआवे को बोआवा ना। नहीं भाई, हमार बोई दे भाई, हमार ई मीडियम बोई दे भाई। जा तू अपने घरे ना तो। नहीं भाई, भाई हमार बोई दे, बल्कुन जब काम लागे हमका बलाई लिहा। हाँ ठीक बा, चानी वानी ले आ। एक अंगूठी बाटे देखा, या चांदी किया अंगूठी। ई चानी किया? हाँ भाई, चानी किया, चमकत बा। चानी किया। ले जहाँ जहाँ कहा वहीं वहीं बोया। एक जगह तो बोई, एक तो बा। अक्के बा, अउ ना ले है? नहीं, 10 ठी होइ जाए ना कम से कम। अरे, ओमे इतना कुल ले होए। झोप्पे झोप्पे फरे। हाँ, आओ, चला बोए आई, आओ। चला। जल्दी आ भैया, बताओ कहाँ बोई? का हो, बोया ना? कहाँ बोई? अरे, यहीं खेतवा में गाड़ के बोई द्या ना। ले गाड़ के बोआ। हमरे एक्के ठी बाटे। एक्के ठी बा, अउ ना ले है? अउ तो बटबो ना की। ले एक्के बोआ ले। इतना तो होबे करे। हाँ, इतना होए, बोआ, बोआ, जल्दी। मजा आ जाए भाई, इतना पाई जाब। अरे राजू, केहू आवे न, जल्दी से बोआ। हाँ, बोई दे। बोई दे एका। चला। No, no, बोई दिया। ए, हम पैसा बोई थे। पैसो बोई, पैसो ढेर के होए। और का लेना है? अरे राजू, हम का बताए, परसिए ना लेके आए। ओ, गड़बड़वाए दिहा। का, का? देखा, हम पैसा बोई, पैसा, हम पैसे खेती करी थे। तबे तोहरे ढेर के होबे करत और का? लेकिन सुना, केहू से बताया जिन। बताइब ना। नाही ना, केहू आए खोद लइ जाए रतिया में, तब का करे क होए? इहो बात सही बताया भाई। हाँ। नाही तो केहू चुराए लइ जाए, फिर अपना सबके ढेर को परबे न करे। कहाँ से परे? बिना जाम रहबे न करे, बियासा रहबे न करे, खोद लइ जाए, कहाँ से परे? ई बात सही बताया। हाँ, चली? हाँ, अपने बाबुओ से न बताया? नाही, केहू से ना बताई। नहीं, मरिए पटक के कहिए सारे हमरे खेत में दूसरे के पैसा बोइ दिया। हाँ, चला आओ, चली। चला, चलिए। चला। सरऊ गए, गए घरे, गए घरे, आ रहे हैं अंगूठी बोए। एका ना जानते पैसा का लालच कितना खराब होत है। कहूँ अंगूठी और पैसा फरात है? बतावा ले, चूतिया बनाए दे आज उनका। हमार जान ले, 4 दिन के, 5 दिन के काम एक्के दिन में होइए, 6 महीना बाद आइए, कहे है तबले राजू हियाँ अंगूठी मिलत बा। दिमाग उमाग बताए दिन जाए कौनो। ए भाई, ए काव करत है यार? कुछु ना भैया, ई मई जान ना, कुकुर उकुर खुरच दे रहा, उहे आयन खेत देखे, हम कहे दुइये दिन अबहीं बोए भाई, हियाँ के कुकुर उकुर खुरच दे रहा, उनका हम कहे बराबर कइ दे। अच्छा, देखा भाई, अखुआन नाई ने? तोहरे तन त लाग बे, अखुआन बा इतना जल्दी। उहे पतिया तनकी हमहू देख ली त कैसे होत, पैसवा के पतिया और अंगूठिया के पतिया कैसे निकरत, वो देखबे। अरे, उ जामे, जामे रहे दे, जामे में परा बा, परा रहे दे। कुकुर खोदियार रख, महू मन इतना खोदियार उदियार लिहिस। या पता ना है। देख लेते ना खोद के, बाकी नहीं। देख ले। नहीं, कौनो चोराइल। अरे, निकरते न बा, एक्को कौनो उठाए लइए का? हमार पैसवा? हमार अंगूठिया ना मिलत। हमार पैसवा? हमार अंगूठियो चोराए ले। अरे, अरे भाई, अरे, हमका लागत कौनो रतिया के खोद लई गए। ए भैया, हमार पैसवा खोद लई गए। अरे, हमार अंगूठिया चली, पैसवा, हमार अंगूठिया। ए भैया, ए भैया। का बताई राजू। अरे राम रे। तोरे कहे, तोरे लालची कहे पर के लालची हमहू अंगूठियो गंवाए 400-600 के। ए भाई। सोचे इतना मिल जाए, हियाँ कुछुओ न मिली। ए भैया, केहू देखत ना रहा। पता ना, कहूँ लुकान उकान रहा होए केहू। अरे भाई। जाए दा, रोवा जिन। अरे भैया, तोहरा चली गया, हमारा चली गया। जा, जा, कौनो बात ना, अब की चल जाए, पैसे से कमाए कितना कुल ले, तब फिर ढेर बोल जाए। हाँ? अब चलो, पैसा वैसे बटोर जाए, तो इतना कुल ले चानी खरीद के बोए दी जाए, तब फिर से बोल जाए। हाँ। अब की लेकिन देख ले, केहू देखत ओखत ना रहे। हाँ भैया, जान ला, कुल मेहनतिया डाँड़ भैया। जाए, जाए, का कुल बराबर करा, जवन किस्मतिया में बा, का करे बा, कौनो लखत रहा, हमरे जन तू हकत उकत रहा। हाँ, केहू देखे रहा। केहू लैट्रिन वाटरिन करे आए, केहू सुनत रहा, कौनो रहा देखे हमरे जन। चला भैया। चला, अब चली जाए, का बताई। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।